ये अपना भाई है। भाई है ना? जा, जा, जा। ये पैसा ना कमाई सकत है, बस खात है बैठी बैठी। हाँ, सही कहते हैं। अबे! देखा, ई काम कर तू, मोहे गुण उबा। तू मोहे तेजो है। मतलब, ई घरे में हम कमाई तब हमार इज्जत होए। तब का? जा। जब तक पैसा भवा कमाबा ना, तब तक जानता घरे में इज्जत दुई कौड़ी के। हाँ। यही नाते कहा थी, जैसे हम, वैसे भाई लोग तू। जब तक कमाबा तब तक देखत है ना, चारों ओर घेरे हैं। और हम जात ही पैसा लिए दे। अरे तोहरे बुढ़ऊ बतिया है। हाँ। ए, अब पैसा ला, ला। अरे यार, मन बढ़ाविए बुढ़िया। आई, काम में जाती है। हाँ, पैसा पहुँचाए ना। पैसा लेके आओ। हाँ, जा, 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 अरे, ए, ए, चल रे। भौजी, हे गोलका। का लिया है? अरे खरबूजा। अरे हमार देवर। अरे हमार भौजी, मुआ। जाती अब हम भैया के लगे। जा। पैसा निकाल के भैया के देखो खर्चा पानी ना। नाही तो खरबूजा खा। दूसरा, दूसरा। नाही हर ये सब नाही। हाँ, हला, ला, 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 हला, ला। चला काम हो गया। भैया। का रे? भैया। लेके आइए दे हमें। ला। 2000 तू रखा और 2000 एक और भैया के देखा अब। उन्हें जिन दे, पहले हमें दे दे। अरे, इतने तार से खर्चा चल जाए ना। अरे, चल जाए, हाँ, तब इतने खुश रह जाबे, एक और भैया के देखो कि नहीं? हाँ। तू खुश है ना? हाँ, हाँ, हम खुश है, अब तक खाली घरे बैठ जाओ, कोनो दिक्कत ना हाँ, माई बाबू देखो, भैया के देखो। चला, हम चलती ना। हाँ, चलो, ठीक है। अब एक अच्छा काम करे। भैया, अरे पैसा लिया, आप छत पूरा ढलवाई दा। अरे देत ही ना, छतवा ढलवाई में पैसा देत है ना। हला, इतने में पूरा छत ढलवाई ना, ठीक है? अरे, इतने में हो जाए, हला, अच्छा, 1000 और। ठीक बा? और मिस्त्री लेबरन पूरा पैसा दे दा, ठीक है? एकदम ना मिस्त्री रुके ना, ठीक है? और हम जानी तनका माई बाप से मिल के आती, ठीक है? हो जाए ना इतने में? हाँ, खुश है ना? चल। अरे का बताई बुरा, ओ सारे पैसा कौड़ी देते ना। बाबू। अरे हमार कोरे जाएगा का मरी रे? अरे। ए या देखा, माई ये देख, या, या। अरे ए या पैसा। लाला। ले देख, तई जाके लुग्गा ले ली। हाँ। बाबू, और तू धोती ले ले, हाँ? ए बच्ची, हैं? हाँ। तो ये सुरती बीड़ी पैसा ना देत रही रे। ना देत रही था भाई ना। हाँ, अरे। कहे, हमार बेटउआ कमाई के आए तब तो इनके एको रुपया ना देत तो सबके। कहाँ गया तू अपने बेटउआ से लिया? अरे, उसे पागल है, जब तक हम है बाबू, तू टेंशन जिन ले माई, तै टेंशन जिन ले रचका। ना, ना। ए बच्ची, हम सुरती लेके आइब ना, और चूना भेज दे, मैं हाड़ी में ना। हाँ, हाँ। हाँ, भेज दे भैया, हाँ। अरे हाँ बाबू, हाँ, तू चाहे जौन तोहरे बल ए बुढ़िया, हैं, समोसा खाइ लू हो। ले। हाँ, हाँ। चल ठीक भाई, हम जाते थे ना अपने दोस्तन के साथे घूमे ना। जा भैया, जा। जा बाबू। जा, जा। खाना खा लिया है का? हाँ, हाँ, खाना ठीक है। ठीक बाबू, पालक बाबू। खुश रहा, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। जा। देखा, हमार बेटा, ई बहुत सही है बड़। अबे हाँ गोलू, अरे कहाँ है बाबा? आओ चल चली खेले। अरे वाह, बिना भैया के लाइन मार दे। चल, चल, दौड़ के। चल, दौड़ के बतावे। बड़का भाई, बड़का भाई, अपना बिना भैया के लाइन मार दे। अरे, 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 पैसा बांटे कितना था? नन्ना। का बात है? ई तो है पैलगहा होइ गए, गूंगा होइ गए, का करी अब? का करबा भैया, देखा दवाई ववाई करवावा, ठीक होइ जाए। अब का करी, कमात रहा, पैसा वैसा दे जाए घर, भगवान का आगे केकर दिक्कत है भैया? हैं? ले चला। भाई चला गया वही हो। अब संजोग का बताई, करे तो का हुआ, क्या करे? खटिया काट ले चले। हाँ, खटिया। अब क्या करे बुढ़वा आगा मुँह, हाँ? हाँ, करे। खटिया ले चले। ले चल, ले चल। अरे भैया, अरे, अरे। आराम से, आराम से, आराम से भाई साहब। वो कुछ करे वरे ना बुढ़ऊ। ले जा भैया। करे ना। अरे बच्ची, गुंगवा कुछ करे वरे ना। ए बच्ची। बुढ़ऊ, ए। गुंग भैया कैसे काम हम कतौ करी, हम इनका तो ऐसे होइ जन। हाँ। हमसे तो काम होए ना। तो बहुत दवाइयों कैसे? ए, अब जा कमाए तू, कमाए। हाँ, दवाई अब पैसा कौड़ी ऐसे ना ठीक होई। वैसे काम ना चले। ए, चला। ए भैया, ना देखबा का रे? ए, गुंग भैया, पानी लेते आए रे। देखा। ए बूढ़ी। हाँ? चला देखी तनी पैसा जुगाड़ बड़ करी, कैसे सुई दवाई करावे को ना। हाँ, चला देखी कैसे जुगाड़ करी। अब चला देखी, मांग ली आई, देखी कतौ। हाँ। मांगबे? कहाँ ये दुआर अरे का करी, हम बुढ़ाई खट के रखे का रे? जवन दे रे सारे कन्ने के पीछे, और गुंग भैया के पीछे खत्म होइ गए, तब का करी? चल। चला नरेगा में खट के अब दवाई करिए, और का करिए, और का करबे? ऐ सरो पैसवा ना देत न रे नरेगवा में। पानी, पानी ना मिली। अरे, तू तो यार, अरो पगलवाए दे, तो पता न कहाँ से एकदम जीव कांपत लियाई दे। एक तो मेहरारू परेशानी तो हर चापे है, अब करे है। हाँ? हाँ, अब पैसा ना हमरे लगे। हाँ, ना है। हम जाते बजारे। देखा जाते, देखी काम हो का कतो मिले। अब जिन करा। भेजत ही बा नन्ना के। अरे भेजत है। I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. Anxiety, filling up every space, no privacy. And silently, it could build and build until you finally see. Whoa, it's taking over, damn, no closure, moving closer. No exposure, I just wanna be a loner. Some can't stay sober, looking over all their shoulders, like moving boulders just to get out of the home. It sucks, I've had enough, I don't wanna feel the stuck under the rug, all my problems that I shove. I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. I got nightmares in my head, I fear that the thoughts build up until I can't hear, that my mind fills up into a creature, and it haunts me somewhere much deeper. I've been feeling weird, I can't seem to focus good enough. Nothing's really clear, sometimes it could be a little tough. I just need to feel like the end's in sight for me. नमस्कार भैया, आप सब कैसन हइये? आशा करत ही कि आप सब स्वस्थ होइए, मस्त होइए, अपने काम में व्यस्त होइए। और भैया लोगे, वीडियो कैसन रहा कमेंट बॉक्स में बताइए। और हमरे ख्याल से ऐसन सबकरे घरे ना तो कुछ जने घरे ऐसन जरूर होत होए कि जौन घरे के छोट देवर होत हन या बेटवा होत हन, उन्हने के या छोट का मझिला या बड़ा भी रहत हन, हर लड़के के साथे ऐसे जरूर होत है कि उ बेचारा हमेशा कमात रहे, कमात रहे, जब तक पैसा आओ, दोस्त, यार, भाई, भौजाई, ए टू जेड सब मिली। सब तोहार हो। भाई साहब, जौने दिन तू पैसा कमाई बंद कइ दे, वही के बाद तोहे न दोस्त मिलिहैं, न यार मिलिहैं, न तोहार सगा तक तोहार बेगाना होइ जइहैं। रहबा तो तू अकेले। यही के नाते भैया सबसे हाथ जोड़ के निवेदन बा कि मेहनत करा, पैसा कमा, पैसे गुरु सब चेला। भले से हम छोट प्लेयर है, लेकिन बोलत बड़ी बड़ी बात है। और वीडियो कैसा रहा कमेंट बॉक्स में जरूर बता दइए। और ये रहा हमार ग्रुप मेंबर, ठीक हो, ये हैं भोनू भाई, ये हैं चंदू गाबड़ी, ठीक हो, और ये हैं हमारे भाभी जी। नमस्कार करबू? नमस्कार रहे।